हियाँ एक एक मेहरारू पड़ी, यहाँ एक एक पौआ सुरती एक एक दिन में खात ही। कौने चक्कर में पड़ा है तू? का हो भौजी, तू तो ना खातू? नहीं, हम ना खाई। अरे आए और तनी मुठियाए पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। का मुठिया पकड़ ली? तू जिन बोले, बता दे तो मशीन काम करब बंद कर दी। बतावा ले, साला गाँव कतो मुँह देखावे लायक ना छोड़ी भगेलुआ एक बार। अब कौन मुँह लग जाई सब? ए कोटेदार, रुक जा, गोड़ तोड़ दे, बता देता है। का हुआ भैया? का सुनत है? हमें नाराज का करते है तू, हैं? ए कोटेदार भैया। हाँ, बोला। आप पहले इला न्योता। न्योता कब है वो? यह 15 तारीखिया का। यार भैया, बुरा न माने, 15 तारीख का न पहुँच पाऊ हम। काहे कहो? यार, वही दिन हमरे सड़वाइनी बारात आई। तो ये काम करो, 16 तारीखिया के पहुँच जाए। हाँ, हाँ, ठीक है, 16 तारीख का पहुँच जाए। हाँ, 16 तारीख का तू पहुँच जाए, लेकिन 13 तारीख का दुई बोरी राशन, मतलब, भेजाए जाए। कैसे राशन हो? यार, प्रधान नियम ना निकाले यहाँ, जेकरे शादी बियाह पर हो, मरनी जियनी हो, एक बोरी चावल, एक बोरी गेहूं लेके जा। अरे यार भैया, दरअसल जानत ना है ना तू। का बा? यार, रसनवा हम तोका दे दे, पर अब ना दे पाऊ, काहे कि हम अपने सड़ुआइनी खार ली नहीं। का हो, ई बतावा? हाँ। ये हम मौजा के सामान काहे दूसरे मौजा में तू भेजे? हैं? ये हम मौजा के राशन दूसरे मौजा में का कैसे सड़ुआइन रही, तू अपने मौजा से ले? अरे यार, नियमो तो है बाबा। नियमवा का भाव बतावे बैठा यार, तुसे यही करत है, धांधलनगिरी करत है बस। धांधलीगिरी आज तक कबो कहे ना है, तबे आज तक दसन साल से कोटा चलावत चला आवत है। ए, तो फर्जी चलावत है, सही सही सच्चाई बा, ये तोका उल्टी दे आदमी। का उल्टी देंगे बतावा? अच्छा चला छोड़ा, हमार फिंगरवा लगावा, रसनवा हमका दे, लुआ ठेप जाए तो कोटा सोटा। हाँ, जो राशन पाई जाता है यहाँ पूरा पूरा ना, और क्यों हाथ में कोटा होत, 3 किलो काटत तो पता चलता है। अरे, ऐसा बतात है जैसे तू पूरा दई देत है। ओहम बोरा लगाए तौलवावत है, बोरा लगाए तौलवावत है, समझता कि नाहीं? अरे, बोरा लगाए के ना तौलब जोन आटे ना, और अंदाजे न मिले। देत है 20 किलो, अगर 25 किलो चाहत है, 5 यूनिट है, तो 20 ही देबे। और जौन ना मैसेज भेज देबे मोबाइल पर कि जौन ना 25 किलो तोहका राशन मिल गवा, वही जौन नंबरवा रहत, कई दिन जे कंप्लेन न ठंडा आ जाबे। अरे जा, तोहरे सब बहुत जने कंप्लेन करे वाले हैं। अंगूठवा लगौबे कि नहीं? काहे गरमाता हो? अंगूठा ना लगाओ, कितना बिना आ जाई। हम तो सोचे ऐसे न्योता देब, दुई बोरी मिल जाए, वो लहा लेब, जो राशन मिले, वो लहा लेब। रुक जाए अभी। लगावा। हटावा। अरे तो काहे गिराता, हटावा, हटावा करे यार। फिर से लगावा। कहो। हाँ। 15 दाएं हम अंगूठवे लगावत रहा। अरे जब ना मैच करता है क्या करी? अरे मैच कैसे नहीं करता है यार, हमारे आईडी, हमारे अंगूठा मैच कैसे नहीं करता है साला? हाँ, हाँ, तो एक बार फिर से लगावा। हटाउबे कि ओकर दाबे रहबे ऐसे? अरे तो बतावे तो है काम आ। ना लागत है। तब तो जौन है ते सुरती रगड़ रगड़ अंगूठा के रेखा मिटाए डाए है, तो का फिंगर घंटा मैच करे? एक बात बताई, हमरे अंगूठा का दोष जिन देहा। तो के का दोष है? सारी गड़बड़ी तोहरे ई निपोरम बाटे, समझता कि ना? 52 आदमी के अंगूठा एपा लागत, एको दाएं एका सैनिटाइजर करत है। 52 दाएं करी थी, तहा ना मैच करता, जान ला क्यों ना मैच करता है? कम कम 50-60 मनई के अंगूठा दिन भर में लगा चुका है यार। हाँ, तो 50-60 आदमी अंगूठा लगा दिया, सबके रेसा छिप गया है, हमारे रेसा नहीं बतावत है। ओका साफ करा पहले, मूड खराब कर दे यार। पहले जा तू आपे अंगूठा साफ करके आवा। नमस्ते पटेल। अरे नमस्ते, आओ भौजी बैठा। ओ, यह सब बतिया ना, भौजी का आवा, भौजी बैठा, अब भैया जा तेल ले। आ जाते ना, का मना के है यार? हाँ, तो तेलवा तोहरे खिया ले, बुलाओ दे। अरे कोटा तेल ना मिला, सिर्फ गेहूं चाउर मिलत बा। तो पहले मिलत रहन तो काहे बंद कई दिए गए? अरे हम बंद के कि सरकार बंद के बा? काहे बंद करी सरकार ना? तो जा ओसी पूछा, हमसे का करे पूछा था? यार सरकार से तेल तू लावत रहा कि हम? हम लावत रहे। हाँ तो तू लावत रहा तो तू ही न बात करा ना, काहे बंद कई दी? अरे बंद कर दी, बंद कर दी यार, तू जब से आए पगलवा ले यार। ओ, भौजी तनिक राशन कार्ड तो लगा दे। कोटेदार, राशन कार्ड भुलाए के बाटे घरे। अरे ना, टेंशन जिन लेव, कोटेदार जेबिया में धरे होइहैं तोहार से एक नंबरवा। अरे तो याद है हमका इनके सबका नंबर। अरे चाहे मेहरारू के मोबाइल नंबर नवा याद हो, भौजी के राशन कार्ड नंबर याद रहे तोहका। अरे तो वो भैया बैठ के ज्यादा दिमाग ना खराब करे, जा चुपचाप हाथ धो के आवा। हाँ तो उन्हों भेजा हाथ धोए। अरे उनका फिंगर मैच करता है। कैसे मैच करत है? बर्तन सर्तन वही धोवे सब जनी, ओकरे बाद करिखा लाग रहा है, तो का लाग रहा है, हमार तो माल साफ रहत है। तोहरी सबके खान सुरती ना रगड़ती भौजी। यहाँ एक एक मेहरारू पड़ी, यहाँ एक एक पौआ सुरती एक एक दिन में खात ही। कौने चक्कर में पड़ा है तू? कहो भौजी, तू तो ना खातू? नहीं, हम ना खाई। अरे आए और तनी मुठियाए पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। का मुठियाए पकड़ ली, तू जिन बोले, बता देते, मशीन काम करब बंद कर दी। अच्छा, हमरे बोले से? यहाँ बैठ के क्या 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 करी यार? भौजी एक ना फिर से लगा। हो लड़ंका पतो, मतलब कोटेदार से कौनो वहाँ मैटर का तो है? औंठा लगवावत बाटी। अच्छा, तू हियाँ औंठा लगावै आई बाटू कि कोटेदार से औंठा मिजवावै आई बाटू? हैं? अरे ज्यादा जिनिन बोला, बता देत ही तोका, भगेलू बन। तू चला, चला, या वहीं लड़ंका काकी से बताई थी हम। समझत है कि ना? आय, आय, पूरा दिला पर रगड़ ले। इस तरह ना सफाई, एका हटाए के रगड़ा। अब बोला जिन, बता देते फालतू तू। आज पूरे गांव में बवाल करब, साला कोटेदार आपे छिनरा है। इनका समझाए ले, नाहीं तो भाई मारब गिराई तोका। तू का मरबे हमका? भौजी, आज तो अंगूठो लागत ना है, बस तनिक जो ना अपने बरवा रगड़ लेता हूँ। बरवा में का करे रगड़बू? आई कोटेदार तनी जिभिया निकाले, वही जिभिया में औंठवा रगड़ के साफ होइ जाए। अब बता देते भगेलू पास बोले जिन, ठीक है? अरे बोले वाली बात ही नहीं, हमारे औंठा नहीं लगाया तू। अंगूठा लगता ना, नहीं तो हम का करी, इतनी देर होइ गई बोले तो कह जा नलका अंगूठा धोए के आया है। अरे तोका का पता? हमर सुना, जितना देर हम जाइत धोए, ठीक है, लौट के आइत, ओसी अच्छा कितना पसीना बोले, पसीना भाव देखा ही है, साफ कइ लेत ही। अब लाओ मशीन। अरे यार कोटेदार, तू चुटकी काहे काटत है? कहो। अरे चुटकी ना काटत है बे, अन्ना बाढ़ा है, चोक दी। लाओ, लाओ, हमारा लगवाओ, हम साफ कइ ले, लाओ। रुक जाबे, नाम भौजी के चलता है। अरे भौजी के नाम चलबई करे तोहरे मशीनी पर। लग गा भौजी, जा तू। जा, जा, हमहू पहुँचत है पीछे पीछे, ठीक है? जा। जा, पहुँच के का कइ लेबे, जा। जा। कब देबा, सवेरे? हाँ, सवेरे मिले राशन, ठीक है? सवेरे तो हमका सेक देइहैं, तोहका तो अबहीं दे सकत हैं, फोन के बोला लेइहैं, अपन चुप्पे बाँट देइहैं। सब मेहररुअन कैसे राशनवा देत हैं? अब ज्यादा जिन बोले, बता देते। जा भौजी, इनके टाइम ना हो, सवेरे 10 बजे आओ तो मिले। हाँ, तो हमरो लगावा फिंगर, ना गाँव गोहार कइ देब। गाँव गोहार करे चाहे जोन करे, लगावा, धरा। हमका एक बोरी चावल, एक बोरी गेहूं चाही, नाहीं तो हम गाँव गोहार वैसे करब। हाथ करे, जोन मिले कहा उहे मिले। हटाउया चढ़ा हो ऊपर। ना मैच करी साहब। अबहीं मैच करे। तू टेंशन ना ले, अबहीं मैच करे जात ही हम लड़ंका खिया। बता देब ऐसे ऐसे मैटर हमरे आँखी के सामने भरा। हाँ, जा। लड़ंका के जनते ना, तोहार डढ़िया बरवा सब बिन ले। जा, जा, जा। बता, बता, यहाँ अंगूठा सुरती मीज मीज हाथे के रेखा सब खतम कइ दे हैं, तो अंगूठा आया, यहाँ लगावे लगते ना बस। फालतू दिमाग खराब करे। कहो कोटेदार। का बा भैया? का सुनत ही हम आजकल? जौन सुनत हा तू बिल्कुल सही सुनत हा। ये जान ला कि राशन अब ना बटे, 3 दिन से राशन बाँटत बाँटत उबियाई गए हम। अरे हम राशन के बात ना करत ही। तो कौन बात करता है? अरे लड़ंका वाली। अरे अब शांत रह, बता देत ही, नहीं बोले जिन, नहीं हाथ गोड़ तोड़ देब सबका। का भा यार? का भा, का भा यार? कुछ नहीं बाबा, फालतू तू सब पता ना का सुन ले हुआ यार, कोटेदार के डंडा के है यार। अरे यार, जौन सुने ही सही सुने होबा यार। का सुने यार, का सुने यार तू सब? अरे भाई मार देब तोका, बताइ देत ही, ये सब कुछ नहीं ना। अब भौजी यहीं आ रही राशन ले, तनिक उनके अंगूठा पहले लगवाए दीन। हाँ तो दुई आँखी ना करता फिर? कवन दुई आँखी हम करता ही? साले तोहार सबके जब जौन आटे हाथन के रेखा घिस गया है, अंगूठा लगबे न करे, का कोटेदार वो का करिए ओमा कुछ? हाँ तो भौजी का होगा थी, बासन मारी तो उनके हाथ अंगूठा ना घिसत? ना घिसरान, जैसे आवत हिन पकड़ावत हिन, टन्न से उठाए लेत है। बहुत। मशीन रखे खराब खराब, का होती, हमरे सब दाँय खराब यूज करबे, उनके साथ नहीं, उनके दाँय नहीं यूज करबे। अरे भैया, अबकी जब अंगूठा लागे लागे ना, चला आया भाई, अब तू आया, अपने मेहररुओ के लिए आया। हाँ, बस वही मेहररुओ के ऊपर देबे करबे तू, हम जानता ही। अरे हमार कहे क मतलब, तोहार अंगूठवा ना लागे भैया, तोरे मेहररुओ के तो लाग जाए। हाँ, बस वो अंगूठवा लिया आया, बस ना लगवावे बिना। हाँ, तो राशन 3 दिन बाद मिला करी, जानता है? ठीक। अभी जौन सब कुछ सुने है ना, सब तो गलत सुने है, बता देता ही। हमका ना बतावा, हम जानते ही सब। का जानता? जा, जहाँ जाता। ए भगेलू के वंश ज्यादा बढ़िया है, जितना बोलत नहीं ना, हमरे सीधा फायदा उठावत है। जा, अबकी इनके में से ना 5-5 किलो राशन काटे 3 दिन, तहाँ ठंडाई जाई। बतावा ले, साला गाँव कतो मुँह देखावे लायक ना छोड़ी भगेलू एक बार। अब कौन मुँह लग जाई सब? ए कोटेदार, रुक जा, गोड़ तोड़ दे, बता देता है। का हुआ भैया? का सुनत है? हमरे का करत रहा तू, हैं? का करत रहे ना यार, बतावा ता, तू सब ऐसे जैसे कि तोहरे कोटेदार छिनरा है। छिनरा है ये यार, तू सुने। अरे हमार का मतलब, अंगूठा ना लगा पावत रही है, अंगूठवा पकड़ के सिर्फ मशीनिया पे ऐसे धरे बस। उहे साला भगेलुआ के बंसवा में बैठा रहन, तो ओकरे सामने करे ही ना, अकेले में लग जाए के अंगूठा लगवावत रहे हम। उहे तो बतौते रहन हमका। अरे तो ओकरे बाते में ना जाए भाई, ओकरे घरे पड़ा है बिज्ञान, उ कहिस कि जौन आटे एक बोरा गेहूं, दुई बोरा चाउर दे द्या। पहले सुना, हमका भाषण जिन सुनावा, ओकरे बात में हम ना जाते ही। हमार मेहरुए काटे रही तो ओकरे हियाँ चुटकी काटे रहे। अरे नहीं यार भैया, देखा था नाक होता है, मैं चौंकी गवा है। चुटकी नहीं, सब काटे हैं हम। दूसरे मेहरारू खाना मेहरारू जिन समझा, ठीक है ना? अरे भैया, हम कहते अगर तोका सबका ना विश्वास है, तो खुदे आवा करा राशन ले। अरे यार, मान ला हम ना रहे, चलिन के अंगूठा लगाओ, तो उनका लगावे दे होता है ना। अरे भैया, जब ढंग से लगाए ना पावत रही, तो कैसे कर ली हम? कैसे कर ली? चला ठीक है, आज से सबके वहाँ पे राशन ले आवत जाया। हाँ। हमका लागत है भगेलू के वंश के जौन है राशन कार्ड से नाम हटवाइन के पड़ी।